जल्दी बताओ, हम और दुआर जाए भैया हो। तोहई हम बहुत कुछ दे देब। सही में? हाँ। का हो गया? हे हो, बैठा, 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 कम्बल लेत है। कम्बल, कम्बल। कम्बल लेत रहे हो, हम कह ले ली, ओढ़े बिदा बुढ़ऊ निपुर उपुर जइहें तो का करब हम ठंडी में? कम्बल भैया, कश्मीरी कम्बल नंबर एक के भैया, पूरा मार्केट में ढूंढ लेबा, ऐसन कम्बल ना मिली। तो कैसे ना ऐसे सट के बतियावत अरे, वो रेट बतावत रहे, रेट। हाँ, रेट। चिपकी के बताइयत है। अरे नहीं, तू गलत मत समझो। अरे भाई, ये 250 के देबे? राजू है बकचोदा का, 250 रुपये का धकबो राजू ना लावे, समझे? हे भैया, का? बकचोद हमरे फलाने का था, हमार फलाने बकचोद ना, महालंठ है। हमार गोभिया फुलात ना बाटे, पता न कैसन हमार बुढ़वा लाइक लगाए बाटे। एक्को लगत फुलाई नहीं, में ऐसे पत्ते पत्ते रह जाई। हे देखा, बियाह होई के तब जाए के फोन करिन माई, बोलैबो ना करिन। हेलो, हाँ बहिनी, हम ठीक है, तू कैसे हऊ? हाँ, सब ठीक बाटे। बियाह होई के भतारे के पौते हमें भुलाई गऊ। सहेली रहे तोरी कि नाहीं बतावा? पाई गऊ तो हमें भुलाई गऊ। हमार ठीक बा, तू आपन बतावा। हाँ, हाँ, तोहार जीजा ठीक है। अरे बहिनी, खेते में सब्जी आने, तनी लेके जात है, तब फोन करी थब्बे ना। हाँ, खेते में अच्छा ना लागत बतियावत। रखा। का जानी कवन हगिन आए बाटे है एकदम। बतावा, लहसुन धनिया हगिन आवत हन। जौने देख लेब ना, गड़िया काट के धई देबै। निपोर देबी खेते में। पतोहिया, का चिल्लात है तै? अरे बाऊ, देखत ना है, का जानी कवन बन्ने छेड़हार के धई ना आवता। कहाँ गए रहा तू? अरे, हमरे खे जोड़ी पाड़ी रहेन, खतम होइ गएन, उन्हीं किहाँ गए रहे। अच्छा, निपट गएन? हाँ, निपट गएन। तू निपट गया था, ई ठंडी में तो अच्छा ही रहा। का बोली है? अरे कुछ ना बाऊ, अच्छा। आ रही है, हम कहे चली ले चली धनिया सनिया है, ये गोभिया आ रहे उपारा है, हमके सब्जी बनाई दिया आज। अरे धनिया उनिया ले ले। हाँ। लहसुन उसुन, आज तनी कचौड़ी खाए के मन करत ह। अरे कचौड़ी खाए के मन करत, बुढ़वा हरदम कुछ ना कुछ निके निके कर खाए के मन कहत है। एक ठे बड़की है तो नहीं, एक जने के तलगाई दी है। अब का करी, जनबे करेलू, दू जनी में पटत नाय। हाँ, तोहरे उनके पटत में। नाय। उनका हमार भतार हइन का ना पटी? अरे तू जेठान रही लेकिन पटा नाय। तोहर कर्तव्य ऐसे बाटे, गार्जियन जब सही रही है तब ना पटी। चला अच्छा, चला घरे धनिया लेके आई, कचौड़ी बनाई दी तब आज। चला तब बनावा, तनी चली बाहर, लैट्रिन ओर से आवत है। जा पोका। का जानी कवन खराब कई ना आवत हमार खेत जरी। का बताई, मुरैया उपार ले का। अरे मुरैया बड़ा निक हमार भा बाटे। ये गोभिया ना होत बाटे। एक जने कहे धनिया लेहे आवा पूड़ी कचौड़ी बनावे के। लेहे चली खाए ले कचौड़ी। बनाई देबे आज खाए लेइहैं। का पता बिहान हमार बुढ़ो निपुर जाए त का करब। बुढ़ौती के शरीर बजाए दा, खियाए दी निक निक बनाए के। एक जने काली सब्जी लावे के तो पता नहीं कहाँ गायब है, अभी रहिबे ना कहीं नहीं। का हो भौजी, का हाल है? का हो? और बतावा। और ठीक हो। चला बाजारे घुमाए लाई हो तू। नाही, तोहरे साथे हम बाजारे ना जाब, अपने फलाना के साथे जाब कि तोहरे साथे बाजारे जाब? अरे बाप रे। और का? तोहरे ठंडी ना लागत का? नाही, हमरा ठंडी ना लागत। तहार लागत स्टील बॉडी हो। तोहार तो लोहा का बॉडी है, यही से चार ठे पहने हवा। अरे, हमरे ठंडी बहुत तेज लागत है। हाँ, वही से चार ठे लटका के झुला के टहरत है। अब का करी, चला बाजारे तुम्हें घुमाई लाई। नाही, हम देवरे के साथे बाजारे ना जाइत, अपने फलाने के साथे बाजारे जाइला। देवर नंबर एक के छिनरा होना है। अरे चला तुम्हें बर्गर पिज्जा खियाई। नाही, हम ना जा बर्गर पिज्जा खाए। बर्गर पिज्जा अपने गाड़ी में डाला था। ऐसे कहबू? और का कही? तोहे हम कब्बे से हेरत हई और तू आई कि यहाँ भौजी से नैन मटक्का करत है। आज भौजी के बियाह ले होता। अरे, वो तो चाचा गलती से तोसे होई है। का? कुछ ना कहे, भौजी के तनी पूछ ले हाल चाल। हाँ, भौजी के मेहरी तक अबो ना पूछे हो भाई से बैठ के हाल चाल। खाली भौजी के लगा चिपका रहा। तब पूछे लायक ना है। बाजारे लिया के चला, ठंडी इतना लागत है, दो ठे कंबल बाटे, बुढ़ऊ जड़ात हैं, कहा तन पतोहिए कंबल ले आओ। आज ना जा, अब कहियो और चलब। देख, लिया के चला, बुढ़ऊ जड़ात हैं ठंडी में कि ना निपुर जाइए। ई ठंडी में का चाहत है पार हो जाए, कंबल ना बाटे, दो ठे कंबल बा, एक तू ओढ़त, एक हम, बुढ़ऊ चदरा ओढ़त हैं, जड़ात हन। अरे आज हमरे ठंडी लागत बरे, आज ना जाबे। और जौन ई मुँह में भरे है ना, गड़िया में कैंसर हो जाए, निमर चोदू। निपुरी जाबा, समझ पहिले। लिया के चला बाजारे। का चिल्लात हऊ इतना? आदमी के क्यों ऐसे बोलत है? अरे तू का जानबू दीदी, तोहार आदमी तो लाए लाए भैया तोहार लाए लाए गाजे हन, देत हन, तो तू का करे? बोलबू। एन निभारू एकदम बकचोद मिल गए, हमार किस्मत ही फूट गई। का पहिरे ओढ़े हऊ, लाइ के देता ना? अरे लाए, हाँ? अपना अरे, न डाला। पहिरे ओढ़े हऊ साड़ी दे आई। हाँ। तू तो ऊपर से नीचे तक झुलाए हो, हम तो ये तनी चूड़ी पहने, तोहर आदमी इतना इतना देखा था, वो पहनाए हन, देखा तनी। बतावा, सोने के कुल पहिराए हैं, और का चाहिए? हाँ, ऊपर से नीचे तक पहिरे हऊ। चल के देबे कुछ, चबात रहा निमारू, हमें लगत लड़का बच्चा ना होइए, तो ऐसे नहीं पूरी जा। ऐसा नहीं, लाइन में टक्कर करा, समझा का, हम चपाए दे, चाप ले। बज्जर झगड़ाऊ हउए भौजी। हाँ, बहुत बोलत बाटी। का करी, ओसे गलती से हमसे बियाहवा होइ गए। कंबल वाले, कश्मीरी कंबल, कंबल वाले, अरे भैया कंबल वाले, भैया कंबल लेवोगे क्या? कश्मीरी कंबल, कंबल वाले, अरे भौजी दिखाई का कंबल, कश्मीरी कंबल भौजी, कश्मीरी कंबल। भौजी, कौनो दिखातो ना है यार घर में। कंबल आए बे बिचाए का ले ली, एक आखे ना आए तेन बजारियो न लिया जाइए। हे भैया रुका रहा, हमें चाही, जा मत। अरे भैया हमें दे दा। चला तो दे खटिया, चला, चला। अरे फुकौना खटिया का चल दिखा अरे दी। खटिया दिखाई तो महाराज। अच्छा हाँ, चला आओ खटिया चला। हाँ, चला आवा। हाँ, चला। ले, ले भैया ना आए एकदम नंबर एक के अच्छा एकदम। करा तू आई गया ना, आए हम बजारे जमैया रहे, हमरे फलनवा लिया जात ना रहा। अच्छा, चला आवा दिखाई दे तनी। चला भैया, दिखाए दा, मैं ले लेई। अरे बैठा, बैठा। एकदम। पानी उनी चाय वाय लियाई? नाई, पानी उनी ए भैया, सस्ते में देबा त कइयो ठे ले लेबा, जाना? कइयो ठे ना, हमरे पास देखा कुछ बेचना है, एक के बाटे बहुत तगड़ा डबल बेड के बाटे, ठीक है? हाँ। कुल बिचाई गे तहार? हाँ। तो निक बेचत होबा तबे ना। देखा रे भैया, एक ही है बचब हमें, लेकिन दुई तीन ठे चाहत रहा। एकदम नंबर एक के बाटे महारानी हो, पहले तू देखा। देखावा तनी। एकदम ने डबल बेड के और डबल बेड के। हाँ, ई तो मखमल वाला बाटे। हाँ, मखमल वाला। एमा हम घुस जाबे, एकदम गरम रहब। अरे एकदम जब घुसबू ना। कितने का भैया? ई? हाँ। ज्यादा देखा महंगा ना हो। और कितनी देख ले का? अरे पहले पतियात रहा, पहले तो हाँ, वो तो हमें लेवे खाओ। ए अरे भैया हे, पहले बतिया ले, पहले पैसो वैसो। हे भैया, हे भैया, बहुत गरम करा, तू आवा घुस जाई में। सही में? हाँ, अरे नहीं, नहीं, ऐसे कहा भाई। हाँ, तू तो सही में घुसे लगा। हे भैया, कितने देबा, अच्छा बतावा। ई? देखा, तोहाँ सही बताई दी ना। हाँ। ई देखा कश्मीरी खो, ठीक हो? हाँ। और तोहे देखा बेचे ए, कश्मीरी मश्मीरी हम ना जानित। देखा बेचे, बेचे भैया, हम पढ़े ना है, तनी अंगूठा छाप है। कौनो दिक्कत ना। लिखे ना है, आनी बाड़ी में पढ़े रहे बस 5 तक, 5 में 5 दाई फेल। अरे तो कौन दिक्कत, आड़ी बाड़ी से कौन दिक्कत हो? हाँ, साइज बताया तनी। अरे हटा, तोहे साइज कहा था वो। एक नंबर तोहे रेट लगाई दे। देखा बाहर बेच के आया है, 2025। करे जो अब चढ़ जावा का? अरे कर अरे लामे हो बतियावा, हाँ। लामे से ना। हाँ। तोहे ना सही से लगा दे रेट ना, 1500 रुपये। 1500? हाँ। ई त फुकौना बड़ा ज्यादा बतावत, 1500 का 15 रुपया ना बा हमरे लगे। हे भैया। हाँ, बतावा। तोहार शादी भा बा? शादी ना भा बहिन। हाँ, शादी ना भा बा? रड़ुआ है, रड़ुआ। अरे बाप रे, रड़ुआ है, ऐसे निपुर जाबा लगता तू। हे भैया। जल्दी बताओ, हम और दुआर जाए भैया हो। तोहे हम बहुत कुछ दे देब। सही में? हाँ। का भैया? हे हो, बैठा, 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 कंबल लेत है। कंबल, कंबल। कंबल लेत रहे हो, हम कह ले ली, ओढ़े बिदा बुढ़ऊ निपुर उपुर जइहे तो का करब हम ठंडी में। कंबल भैया, कश्मीरी कंबल नंबर एक के भैया, पूरा मार्केट में ढूंढ लेबा, ऐसन कंबल ना मिली। तो कैसे ना ऐसे सट के बतियावत अरे, वो रेट बतावत रहे, रेट। हाँ, रेट। चिपी के बताइए था। अरे नहीं, तू गलत मत समझो। गलत यार, तू इतना समझ प्यार हम स्वामी तोसे करी थे, स्वामी, हम तोसे इतना प्यार करी थे, इनसे हम यू करे, ओ भाई, कंबल, कंबल लेने का समझे के बताने का हमको, हम जाने का। अरे भाई, ये 250 देबे? राजू है बकचोदा का, 250 रुपये का धकबो राजू ना लावे समझे? ए भैया, का? बकचोद हमरे फलाने का था, हमार फलाने बकचोद ना, महालंठ है। ना बताओ, नहीं हम जाई। हाँ भैया, लेवे खाओ। दादा हमार नंबर ले ली है। सही में? हाँ। अरे कनवा में का भुसुर भुसुर बतियावत है रे, हमर दाई हम बतियावत है ना। हाँ, तू बतावा राजू, तू कितना देबा भैया? 1500 रुपया दे दे, हम ले जाई। मर्द पे ना कम करी, औरत पे बड़ कम कई देई। तू समझत ना है, हमसे बतियाई लेबे तो कम कई देई। अच्छा, लेकिन ले ले। हे भैया। हाँ, बोला। देबा कि नाई? पहले तू भैया, भैया मत बोला पहले। भैया ना बोली? हाँ। तब का लगबे रे? अरे भैया ना, मतलब नाम लेवे के कहत है। अच्छा, तोर नाम का हो रे? सैया। इनका नाम सैया है। ए, पहले बोले ना, सहूर से बोला, ठीक हो? हाँ, सहूर से बोलत है भैया। एक काम करा, कमलवा उमलवा बस छोड़ के बड़ी मार मारा, गाँव में चार अबे त इहे ना निम्हरू चला जाइए, बाजारे चलबा त छोड़ लेब रे। हाँ, छोड़ लेबा। तनी भर के जीव बाटे, मसक दिन पूरी जा। ए भैया, हे भैया, हे भैया। हाँ। हे भैया। हाँ, बतावा। एक ठे फिक्स रेट बतावा, जाना। हाँ, तीन बतावा पाँच यार। उक्का बक्का जिन पढ़ावा। देखा, फिक्स ना, तोहरे बस के ना, ठीक हो, लेबे, समझे भैया? ए, बस के ना कहा था, बस के इतना बाटे, दुनू जने मिल तोहे खरीद लेई। सही है। अरे, अब बस के कहा थे, दे, 1500 रुपया दे, 1500 रुपया दे। 1500 लेबा? हाँ, 1500 रुपया दे, फटाक से जाई हम जा घरे। तू 500 लियावा हो, निमहौरा मानी कैसे ना। ठीक है। तोहे हम मनवाए ले रहे, अच्छे अच्छे चीजें भी देते, एन कौन खेते मुरई, जा। जल्दी दे पैसवा, हम जाई हाँ, भैया। जा थन फलाने हमरे आने। 1500। हाँ, 1500 का, अबे रुक जा। लइके आवत है। हाँ, लियावा जल्दी जा तो। कै रुपया लेबा? 1500। 1500 लेबा? हाँ। एको रुपया न देब। कंबलो न देब, का करबा बोला? का करब का? बोला का करबा? आए हैं। मतलब तोरे गाँव में आई तू, मतलब तू रंगदारी देखे, रंगदारी? हाँ, ना देब। हाँ, का भाव देई? जितना कह रहे उतना लइके आए परसवा में। हाँ, हमरे परसवा में 1000 रुपया जा लेते आवा उहो। 1000 तो कुछ नहीं, ठीक हो, 15। ई हमें छेड़त रहा। सही बात, भगवान जितना तोहे सुंदर बनाए ने, बनाए रहा है। ई सुंदर तब कितना जाने मुँहा सुंदर बनाए है ना, हमरे खातिर, तोरे खातिर। करे तो कैसे छेड़े है रे? कुछ ना राजू बोले, भाई से पैसा मांगे यार। कंबल बेचे आए है कि छेड़े आए हमार मेहरारू? अरे भाई, ये हमार नहीं तो ए रे, सारे, अगर छुए तो मार के मुँह फोड़ दे। ई बहाने सोचत भौजियो पकड़ लेई। मारा, मारा, अरे, ऐसन कौनो बात ना हो। अब्बे गंगवा वाले बुलाए के ना, चपवाए के निपुरवाए देब तोहाँ, जल्दी भाग जा। सारा केस करवाए देब अपनी हाँ, चपाई जा बाहर से दिन, जा। दोबारा लौटे दी बा। पैसा लई है। अरे, सीधे। इतना नीक खगला देती रे। गिराए देबे का निमहौरा? पहले ही धर के। अरे बुढ़ऊ। बुढ़ऊ की डाले है बाटी, मरत है। छोड़ा। जल्दी छोड़ा। का रे? बुढ़ऊ भी डाले है बाटी, तोहे भी डा। अरे हमने ना ओढ़बे के? अरे पाद दे भाई, गन्हाए लागी तब, ये अपने भी डाले है पर्सनली। अरे अपने बुढ़ऊ बिना का कैसे हम ना ओढ़ब तो ओढ़ सकी? अबे हम ओके जैसे लतिया है तो है ना? तू लतियाया, हमहू तोहे लतियाई बबे। जल्दी दा, बोलाई का कंबलवा वाले के? अरे गुंडी होबी का रे? हट। हे, सुन हमका ओढ़ाई दे। मर जो, मर जाबे।